भाई, भाई, भाई। गुस्सा ना यार, गुस्सा ना, प्रैंक हो रहा है। उधर देखो, उधर कैमरा लगा है। हाय बोलो, हाय। हाय बोलो, हाय। ए, रुको, रुको, रुको। कहाँ जाता? वो लाठी उठी ले। मंगरुआ के साथे चलते प्रैंक करे। अब नहीं तार हमका मारी सी। हम वीडियो बना ली ना। हाँ, तू वीडियो बनाया बस, चलते प्रैंक कैमरा वैमरा पोंछ ली। हाँ। भैया हो, गुस्साया ना, प्रैंक होत रहा, प्रैंक। हाय, हाय बोला। हाय बोला। ये कौन सा प्रैंक हो? ई कौन प्रैंक है यार? ये तुरंत तो हमार जान ले लेबा, तुरंत ही मर जाब हम। वही प्रैंक आए होत रहा। हाय बोला, हाय। हाय। ये तरह मर जाब यार, एक दिन बाद ये तरह मारा है प्रैंक में तो वही हमार जानिए ले लेता ललकई लठिया से। तब है, तुहे तो हमका मारा है ना। तो हम तो हथवा से मारा, तू तो लाठी से मारा है। मैं तो मर जाए तो का करी? हमहू प्रैंक करे आइ गए। में कि इस तरह थोड़ी नहीं मारा जात। अब मर जाता तो मर जाता, प्रैंक करत रहे। प्रैंक मर जा, मर जा, का प्रैंक ना। तो तुहू आज के बाद ये तरह प्रैंक ना करे। है, या हियाँ लाग है। ये तरह आज के बाद प्रैंक ना करे। मुड़वा में पिछवा लाग है। ये मारे वारे वाला प्रैंक काहे बरे करत है? तू ही तो करे है ना तब ही। अब आज के बाद ये तरह प्रैंक ना करे। जात है ना, प्रैंक होत, लाठी थोड़ी नहीं होत है। अरे प्रैंक तो प्रैंक का हो, इनका बतावा। और का? लाठी से, लाठी से थोड़ी हाँ, ये मरी है तो काम छोड़ दे। भाई जा तो तुम दोनों जने क्या चलो ठीक है। दोनों जने में कहाँ से निकाल ले? कुछ न कही पाओ। अब की लाठी ला, अब की पिस्टल ले आओ। दोनों जने कैसे उठाई दे भाई, टांग दे। अब की पिस्टल से मारब। ले आई। पिस्टल दे क्या? हाँ। प्रैंक करी है। ऐसे, ऐसे होत है, ऐसे। ऐसे, ऐसे होत है। हमरे बलिया कहाँ चली जात है? पहला वाले वीडियो में देख ला। ऐसे निकल जाओ। जाना? हमरे पहला वाले वीडियो में देख ला, प्रैंक ये नहीं देखे ना, इनका ना बताओ। ये हो रहा है। ये नहीं जानते। ये बड़कई पिस्टल ले रहा, गन, ये जाना कि छर्रा कहाँ होत है, मैं लगाई नहीं पाते। हाँ, चला जा। नहीं कहीं, कहीं चला। आज के बाद ये तरह प्रैंक ना करे। आज के बाद ये तरह प्रैंक ना करे। कलुआ, पकड़े बे, पकड़े, जोर से पकड़े, मतलब मोटर बर जाए, चाहे जौन होइ जाए, मोटर बर जाए, स्टार्टर बर जाए, कुछ भी, पट्टा छोड़े ना। ओका पट्टवा ना पकड़ा भैया, नहीं मर जाइए, ओका बार बार ना अगवा बहावे। तै जा बे, अपन काम कर, हगे जात है ना, जा हगे जा। कल्लू, जोर से पकड़े, पट्टा स्लिप, मोटर स्लिप कइ जाए, ले चाहे जौन होइ जाए, मगर पट्टा छोड़े ना, तो जोर से पकड़, जोर से। अब बहिने उलट पलट गिर जाई, बात मान भैया, पट्टा ना पकड़ा यार, नहीं मर जाई भाई। पकड़े, तै जा यार, तै अपन काम कर, हगे जा, तै हगे जा। फालतू बात करत तो, तै जा। चालू करी कल्लू।